भौजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, खुश रहा। और कहा, भले बाटिउ? हाँ भौजी, हम तो ठीक हन। और तोरे सब ठीक ही, पतोहिया तोहिया ठीक ही? हाँ, हाँ, सब एकदम से चकोचक हैं। तब कहा बहिनी, कि तू काहे फोनवा करिउ है? हे भौजी, हम ई कही थे ना कि गोहूँ वोहूँ दाइन गवा, भूसा उसा सब धई गवा, कटिया बिन्नी तो खतम होइन गइबे करा। हाँ, हाँ बहिनी, कटिया बिन्ना तो खतम होइ गइबे करा। तो कही थे ना भौजी कि शायद तो काम धंधा है ये ना, खाली ये बैठी रही थे, काम धंधा से छुट्टी मिल गइबे करा है। तो सोचे थे कि चली आई 4-6 दिन के लिए नैहरे घूम जाई। आपन तोहरा सबसे मिले बहुत दिन होइ गवा है, टहर घूम ली, मना लागत ना है, बहुत तेज मोह लाग है। अरे बहिनी, तुहू का जानी का यही गर्मी में अफनान हो, चौपाई मार के अपने घरे दुआरे परी रहो, का आइबू का यही गर्मी में यहाँ हियाँ टहरे घूमे? जा भौजी, ऐसे काहे कहत हो? अरे हम भारू होइ गएन तो का? अरे आई घूम टहर जाए 2-4 दिन, हमरो जीवान होइ जाए। ए बहिनी, जे नवा नौसर रहत है, उनकी ताई नैहरे रहत है। अब तू तो पुरान धुरान होइ गई, ससुरैतिन होइ गई, अब कहाँ दौड़ दौड़ ही आइबो? अरे भौजी, चाहे पुरान हो जाए, चाहे नई रही, नैहर तो नैहरे हुए। का बहिनी झूठे अफनान हो? अरे चार ठो लड़के बच्चे होते, जिद्दाते, नंगाते कि छुट्टी भइल बा, चलो नानी खिया घुमाए लाओ, नानी खिया घुमाए लाओ, तब आवतू तो नीको लागत, अब वैसे कहाँ दौरी आवत हो? तोरे ना लड़का ना बच्चा, तब्बो नैहरे हरदम कूदी रहत हो। आओ, आओ ना बहिनी, का करेबो गर्मिया मइहाँ? नाही भौजी, ढेर दिन होइगा आयन नाही है, तोरे सबके मइहाँ हमार जीव लाग है, हम आइत है। ए भौजी, जानत हो, तोरे दुइ चार ठो पतुआ है, तमाम नाती पूता है, आइबे तोहे नाती पूतन बिच्चे में रहबे, पतोहन बिच्चे मइहाँ, तो हमरो जीव आन होइ जाई, हमहू लड़कन बारन के खेलाए वलाए लेबे। ए बहिनी, का अइबो झूठे? वैसे हम्मे जाए बा दवाई कइहाँ, हम घरे रहबो ना करबे। अरे तो का भा भौजी, तुहें दवाई लावे जाए बा तो तू जाओ दवाई ले आयो। अरे तोहार नतिये पुतवा तो रहिहे घरे, तोहार पतोहिए तो रहिहे घरा। नाही बहिनी, रहे दो आवे आवे कइहाँ, हुए अपने घरे दुआरे रहो, करो खाओ, आवे कोनो जरूरत नाई बाय। आ वैसे भी यही साइड घाम बहुत होत है, का यही घाम में जरे अइबो? अरे भौजी, तू घामे के चिंता ना करो, हम चली अइबे घामे मइहाँ, हमरे ना इतना घाम लागत है। नाही बहिनी, आयो आयो ना, फोनवा धरित है, आयो आयो ना, का जानी का फालतू में परेशान होबो। ए, नहीं के, बुढ़ाई गईन, तब भौ नैहरे पहुँची रहा थी तीसरे दिन। एक तो ना एको लड़का ना बच्चा, तब भौ का जानी का शौखियान रहा थी आवे कइहाँ। रोक दिहन है नहीं तो, आवे हमरे जीव के सासत करे। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा निक लागे। हाँ, नैहर के सुख चैन सखी बड़ा निक लागे, बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे। हाँ, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, हाँ, बड़ा निक लागे, हाँ, बड़ा निक लागे। तोहार हई सरहज हमार भाभी लागे। तोहार हई सरहज हमार हई भाभी, लड़कन के लागे मम्मी हरज बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। कहन अपने भौजी से ती कि भौजी हम आइत है 2-4 दिन का खरती नैहरे घूमे टहरे। हमार भौजी काथी रहाई दे बहिनी घूमे टहरे कइहाँ ना आवा, बतावा लिहाल। हमार भौजी मिनहा करत ही, अपने घरा ना आवे देत ही। अतना दिन होइगा बहिनी, नैहरे नाई गएन नहा। सोचत रहन जाई नैहरे, कहते आई मिल भेटाए आई, अपन लड़कन वालन से मिल भेटाए लेबे, पुरान भौजाई औजाई ही सबसे मिल भेटाए लेब, सहेली वहेली से मिल भेटाए लेबे। लड़के बच्चे हैं घर मा, हमरे भौजी पतोहिए ही, सबका देख सुन आई, मिल भेटाई ली। तवन बहिनी हमार भौजी कहत ही, "रहा दे बहिनी, का करे अइबू?" अरे हमार नैहर हुए, का काहे ना हम अइबे? जाइत है, हमार भौजी तो सदै के कंजूस ही हुए। अरे बहिनी, हमरे भौजी के बस चले ना, तब तो उ कब्भो ना कहे कि बहिनी चली आओ, लेकिन हमरे जियरा नाय मानत है। चलित है बहिनी, 4-6 दिन रहबे, हमरे भौजैया के पतोहिया नीक नीक बनइहैं, खाबे पीबे, लड़का बच्चा खेलइबे, वही लागे जुआन होइ जाई, फिर चली अइबे घरे। का जानी कहाँ भगवान लुकाए के बैठा हैं। अगर हमहू के यहाँ चार ठो लड़का बच्चा दिहा होते, हमहू वहीं भिरान रहते, तो कहाँ हमें टाइमे रहत जाए।